साहब, तनी आराम चला ना, जौन खाए पिए ही सब बहरे निकल जाए। ई कौन गाँव बाटे हो? सैदपुर अटई। सैदपुर बाटे? हाँ, साहेब। का? ए गाँव पता लाग है कि इहाँ बाईपास जौन अटे खूब चलावत हैं, चोरी बिजली का है और मजे के बकायेदार हैं। बाईपास? हाँ साहेब, ऊ जौन अटे मतलब चोरी, चोरी बिजली के। अच्छा, हम कही यहीं कहाँ बाईपास हेबे आई गवा? नहीं साहेब, ऊ बाईपास नहीं, बिजली वाला। एक काम करा, यहीं गाड़ी खड़ी कइ देता ही। और साहेब, ई गाँव चला चेक कइला, 8-10 घर हैं साहेब। कुलिन बिजली काटा। चला साहेब, देख ला। काटा, बिल न भरे होई ते। साहेब। का है? रुका तहीं के। का? साहेब, एह गाँव में जौन अटे, बहुत बड़े बड़े काश्तकार हैं, कैसे उनके चेक कर लीन जाए हम तुम? कटे, सब का कटे। का कटे? बिजली कटे, कनेक्शन कटे, और का कटे? अरे साहेब, कहीं लइके दौड़ा न लें। जे ना जमा करे होए, अइसन जे आज तक देखे न होई, सबके बिजली काटे बा। तो ये हमें कहती है, गाँव में सबको बकाया है। हम खड़ा रहब, तू तनिको जिन डराया। हाँ। जेकर इशारा करब, कच से काट गिराइ दिए तरबे। तुरंते? तुरंते, चला। तो चला, आओ, चला। आओ। ये आवा, एक घर पहिला है, एक देख के लेवा जाए। देख ले। देखी के घर आई। मकान नंबर 22 त है। है राम अजोर। राम अजोर। राम अजोर रहा हो, राम अजोर रहा हो। ए, हमू वहाँ, हमू कहाँ लखा था? कहा थे भैया? हाँ। ई राम अजोर घर अटे? हाँ, उन्हीं के लड़का है हम। अच्छा, कहाँ गए न होए? राम अजोर हो गए ना अंधियारे में। तो उनका बुलावा जौन अटे, उनके बिल बकाया है मजे के, देखत ना है ना? 64,000 रुपये भूल जाए का सब। सरकारी डिपार्टमेंट के बात या भूल जा, ऐसन। किस्त कराई लेने यार। ओए ना है हराम अजोर। साहब के लाओ, पहले बैठे के लाओ कुछ। जय साहब, जय साहब। 4,000 रुपये दे के पर्चा बनवाई लें। हाँ। 64,000 रहे और 6 महीने के 10-10 हजार किस्त बनवाई लें। हाँ। प्लस 500 महीने के अलग से आए। इनकर ऐसे इनकर रसीद काट के दा और राम अजोर बोलवावा। 4,000। ठीक, देखा, साहब कहत हैं, हाँ। 4,000 रुपया तू तत्काल जमा कर द्या, ओकरे बाद ई 64,200 जौन अटे, एका जौन अटे किस्त वाइज में जमा कर द्या। बात समझता कि नहीं? तो हमका काहे बतावत है यार ई सब? राम अजोर के लड़का है ना तू? हाँ। तब के बताई? कनेक्शन उनके नाम है, उनका बताओ यार, हमका बतावा यार। बोलवावा नहीं। बोलाओ। ओए ना आए पाई है यार। बोलवावा, अपन है तो होई सब, बोलाओ। ओए ना आए पाई है, बतावा नहीं, समझा करा कौनो चीज। अरे कहाँ चला गया जौन नहीं है? उनका बुलाओ, टेलीफोन करा। क्या है यार? 6 महीना हो गया। तो बिला ए भराई? हम काहे भरी? कनेक्शन उनके नाम है, मेरे तो सब प्रमाण पत्र लगा एक काम करे तू, कनेक्शन काट दे। कैसे काट देंगे कनेक्शन? कनेक्शन तो हाँ कटे। काट दे कनेक्शन, आज ही काट दे। कनेक्शन तोहरो वहीं कटे। 64,000 भरी त कनेक्शन जुड़े, काट, तुरंत काटे। ठीक है? अपने मन के करबे। अगर कुछ ले दे हो तो कटवा के चाहे काटे। नहीं, पैसा ना है, को काट दे कनेक्शन। तो पैसा ना है तो कनेक्शन कट गया तो है केबल। काटा, देखी कैसे काटबे अब। काट दे, काट दे भाई, हम बाटी ने, काटा। साहेब, ज्यादा बढ़ गया, आज इनके हम काट के रहबे। साहेब, अरे कुछ होइ जाए, हम किस्त बाई जौन कहा था बांध दे, जमा करब, जेकर रहा नाम तो गैन मान ला, जब भराई के हाथ भर देब ना। आ गया लाइन। साहेब, अच्छे अच्छे जौन हटे, जब पकड़ा जाते हैं ना, तो ई तरह सब बोलत हैं। द 4,000, द 4,000 जमा कर। अब वहीं लेकिन एक्को ना आया है। 2 दिन बाद हम महुआ बेचे चलत ही। 5 कुंटल है। अच्छा। पूरा जौन होए सब फाइनल। 64,000 जमा कर। अरे जौन होए मतलब किस्त बांध दे हा। चलो इनके ठीक। साहेब, इनके इनकर 4 दिन में रोक दे। इनके 4,000 करके फाइनल कर देते ही। ठीक है साहेब, और बाकी जौन किस्त इनके बांध देते ही। ठीक, ठीक। ठीक है? पूरा। अच्छा, ये बताओ। हाँ? अगली, अगली। तोहरे गाँव में क्यों चोरी से बिजली चलावत बाटी, बाटी। भौजी यहाँ एक दिन। कहाँ के? वहो कहती घर हा। कौन कह दिया है? कनेक्शन हमका लागत है ये ना है, 5 साल से चलावत ही हैं। हाँ। फ्रिज, कूलर, एसी घर बना है, इतना वीआईपी ना, जाने न पउबे कनेक्शन बा मकान संख्या, मकान संख्या। मकान नंबर बताओ। हमका मकान नंबर ना पता, नाम, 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 अबे नया घर बना है डिजाइन। अरे उनका रोली नाम है यार। अच्छा। हाँ। चला ठीक है। चला। मोटी से यहाँ। चला तू अपन ध्यान दिए। एक बार हड़कई हैं, लेकिन आया जिन था हमका। हाँ। एकदम टाइट रहा। अरे आज इनका हम और सुना, हमका जिन बताया नहीं, मारबो करिहैं हमका। हाँ। हाँ, गाँव में भौकाल है यार उनका। ए, तुम अपना नंबर दो पहले। अच्छा साहब, एक के हैं साहब? जय साहब हैं, जय साहब, जय साहब। अच्छा। नंबर अपना दो। नंबर टेलीफोन वाला दी कि फैक्स? अरे जौने से बात हुई है तो है। लिखा। हाँ। पता ना का रहा यार, मोबाइलो ना ले। लिखा। अरे, हाँ, बतावा। 99। हाँ। 18। हाँ। 72। हाँ। 41। हाँ। दू ठी यार, उहे भुलात ही। अपने मन से लिख ले कौनो दू ठी। अरे यार, अपने मन से का लिख ली हम? अरे। कौने किसिम मनई हन यार ये? 2 2 है का शायद? 2 2। साहेब, कैसे? अरे, नंबर बतावा ना है। अरे, जाए दा, नंबर से का मतलब है यार? दे दे पैसवा, चला। आई जा, ऐसे टहरत घूमत रहा करा ना। चला तनी रोली। अच्छा, पानी वानी पीबे? नहीं, अरे, नहीं, पानी नहीं, पानी। पिया तो चला दी नल आया। नहीं, नहीं, पानी नहीं। चला, साहेब, साहेब, आवा। साहेब, ई केके बड़ा घर आटे? मकान नंबर 66 है। 66 मकान नंबर केकर है, देखा? 66। 66। रोली, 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 रोली। 86,000 रुपये बाकी है बिल। 86,967 रुपया। बोला। अरे भैया के वहाँ? भैया के वहाँ? का भैया? का भा? रोली आपका नाम है? हाँ, हाँ। ये आपके बिल ना है जमा है जौन अटे। इनका पहले कनेक्शन देखा कहाँ बा? कनेक्शनवा पीछे कही आए बा। काटा पहले। काटबा काहे? काटे के काट दे। हमरे एक्चुअली ना हैं तीन चार भाई, जेठौत हमार बिलई नाई देते, न देवरानई दे, और पास करा है बूढ़ा के नाम पे, आवा बूढ़ा बैठी हैं, उठाई ले जा। ई सब कुछ ना चले, ई बिजली विभाग आटे। तब बिजली विभाग आटे का करी, हवा तार बा, जा नोच ले बिहान, हम अपने सैया से फिर जाए। ई देखा, कुल तोहरे नाम से देखा कितना बिल आया है, देख। 6000 रुपये तत्काल जमा करावा। हाँ। और इनका जवन बाकी 80,967 रुपये बचत है, ओकर इन्हें किस्त बनावा। देखी। हाँ, देख ल्या मलकिन। हाँ, तो ई हमरे बूढ़ा के नाम पे आ ना। छह किस्ते में भैया पूरा भराए जाए। ई रोली तो तोहरे नाम बा। हाँ। तो एमन तोहार नाम दर्शाया, देख ल्या। लेकिन हमरे बूढ़ा के नाम पे पास करावा रहा, उ तो नंबर आपन डाले है। चेंज हो गया है, चेंज हो गया है। आई कुल मिला के पहले आज आपन लोड चेक करा ले पूरे घरे के, कितना लोड। लोड रच के ना, कूलर, पंखा, फ्रिज कुछ ना नेक है, उहे। आ देखा, कुल हैवेल्स ओवेल्स कंपनी कितनी लाइट लागा है चारों ओरी, बाहर जा। साहब, बड़कई लाइट ही देखे थी। रंगीन रंगीन लाइट लागा है। हाँ, तो हमरे सोलर पैनल लागा है ना। साहेब। पंखा, कूलर, देखा फ्रिज। अरे। फ्रिज। अरे फ्रिज रहा ना, हमार देवरान से उपाय अपने नैहरे से, उहे तो एका बिला जमा कर दे ना, आज कनेक्शन आज कट गए। बोला देता ही, पकड़ा हो नहीं कि बोला दे। बुलावा चाहे जेका बुलावा, आज कनेक्शन कट करे ना, जमा करा बिल। दुआरे कार खड़ी है, नली में देखत है, समरसेबुल चलत है। साहेब, भैया, वो हैंड पंप लगा है। कार हमार ना ही है, एक जने आई है ना। और उ समरसेबुलवा नलिया में केकर है? वो हमार ना, पड़ोसी के है। अम्मा यहाँ बा। ओकर कनेक्शन बोलावा, कटवावा। एका जमा करा ना। हमरे अम्मा के उठाए ले जाबा, तोहे 5000 और देबई, उठा ले जा। ई कुल काम ना होते। हे अम्मा, बुलावा। बताई नहीं, इस निपट ले। बुलावा। इन्हें ले ले, 5000 पक्का दे। माई। का भैया? ई तोहरे नाम जौन अटे, तोहरे इनके नाम बिल है। हाँ। ई आया है, इतना बिल है का जमा करा। कहो अम्मा, तोहे कहिए इसका तही ना, 50,000 कितना है वो? 86,967। अरे मोरी माई, 1 लाख रुपया बिल आएगा अम्मा। तो का करी, न भरत जाबू तो हम का करी? एका जमा करे के पड़े, नाहीं तो आज का आज कनेक्शन कट जाई। जौन कुल तू सब ठंडे फ्रिज पानी पियत है ना, ई सब पिए के ना पबू। और काटा भैया, तीन जने हैं, नाहीं भरत हैं तो हम का करी? हाँ। काट के ले जे, हम का करी? हमार आदमी दे बिना रेडी बा, जेठौत हनो देबन करी, न देवर हमार दे, कहाँ से हम करबई? ई सब तो हाँ पारिवारिक मैटर। हाँ, तो जा काट दे ना, काट दे। मनोज। हाँ। कनेक्शन काट दो। हाँ, काट दे। साहब, कनेक्शन आज काट दे। काट दे कनेक्शन ना, काटो। परवा जुड़वा ले। कहा के जुड़वा लेबे? थाने ले चलब ना, कनेक्शन काटा है। थाने जेकरे नाम पे जहीं बूढ़ा के ले जाता ना। तोसी के हतई बूढ़ा के ले, तोहे 85 ना 90,000 देब, ले जे नहीं। कनेक्शन काट दो, बात मत करो। देखा, कनेक्शन अगर कटबा त हम फिर से जोड़ब। साहेब, ये तो कहती हैं बूढ़ा उठा ले जाओ। हाँ। तो बूढ़ा का करवा ले जाई के? उहे चीज ये तो। पैसा चाहिए। देखा भाई, देखा। जेकरे नाम पे बा, ओका पकड़ा तू। मनोज। हमका सबका पैसा चाही, इनका ले जा, का तू आज करबा हम? कटबा, फिन जोड़ब, फिन कटबा, फिन जोड़ब, ऐसी बढ़िया जेका पकड़े है, ले जा। हम सब सरकारी मनई है, हमें सब सरकार के ना कुल बयान और देख परत है, कैसे का होत, कैसे का रिपोर्ट लगावे परत है। हम सब का जेबा से थोड़ी पैसा भरे जाब। चश्मा लगावे से हुरई ना, ना वकर वकर करे है। अरे साहेब अहन, इतना जिन बोला जौन अटे। साहब वहीं अपने घरे का। साहेब अहन, इतना ना बोले के चाहिए। मनोज, इतना चैन खुली जिनसे का। इतना टिप्पणी जिन करा मनोज, कनेक्शन काट दे। कनेक्शन काटा, परवाई जोड़ ले, पा करबा जा। कहा कि जोड़ लेबे। जोड़ ले देना, तू काटा तो सही। थाने में के जाए, जइहीं ना लइ जा। तुरंत चला साहब। कनेक्शन काटे। लियाई जाता काहे ना? अरे इनका लिया जाए, हम का करब, हम जौन अटे, इनके नीचे साहब के काम करी जा। अम्मा, तू ठीक बा, जा। चल, चल साहब, काट दी तो सही। कनेक्शन काटा। लिया न जाबा। केका हम लिया जाए? बूढ़ा के हमरे लिया जाता काहे ना? वैसे हम का करब, तू लिया जाए के? साहब, हमका देखा दिया बिगड़त है नहीं। चलो। हम तो सोचे यही बहाने चली जाई। साहेब। काटा, कनेक्शन काटा। साहेब, ई डबल डबल तार यूज होता है, देखा था? साहेब, एका पकड़ा बताई। साहेब, करंट तो न मारे? पहली दाईं काम करत है का यार? साहेब, पहली बार का हमें डर लागत या कतो काटे। एक एक तार काटा ना, एक एक हे तार। वायरमैन, बड़का लाइन वाला भा है, पोच भा है। काटा, काटा। काटा ही जाता है, काटा जिन, काटा काटा जिन। हो। या मलकिन पहुँच गई फिर हो। तू कटबा कि ना कटबा? हे साहेब। जिन कटता, गरीब है, अब दया करा, हमरे जानता है, लड़किया बच्चा हन, संझा गाड़ी में उनकरे मसा काटे। 2 मिनट में बदल गए हैं। सब कहे कड़ी समाने आ जाता है। यहाँ के जनता है। काटा मनोज, काटा। लड़कियन के ना परेशान होत हैं लड़कियन। साहेब, जौना जनता है तू आजकल। काटा, कनेक्शन काटा, बताई। तू काटा जिन जाना। साहेब, जौना रहाई द्या, साहेब, रहाई द्या, जाए द्या, ना लड़किया बच्चा हुई हैं। अपने जेठा से बतियाता ही, कुछ न कुछ तो भरब जरूर। कनेक्शन काटा। साहेब, जमा कर दिए, रहाई द्या, हमरे बात विश्वास माना, जाए दे इनका, छोड़ दे साहेब, चलाई दे। हाँ। का दिक्कत ये है साहेब? इतना नीक दया आवत, तोहर लड़किया बच्चा भला रहाई। साहेब, जैसे हमार तोहर लड़किया बच्चा, वैसे गरीबों को लड़किया बच्चा जिए दे। उहे तो ना। दे हम काटे। लड़कियन का हो? काटत है। अरे साहेब, जाए दे, आपन तोहर लड़किया आज बच्चा तोहरे कहे छोड़ देता ही, लेकिन अब तू काम करे ले आए ना आए बा। जितना हम कहब उ करबा कि तू मना करबा हमें? अरे साहेब, गरीब हैं, जाए ऐसे दे। तू सब जने कैसे बिजली माफ कराई दे तब, चाहे तेल लें, हम रिपोर्ट तो हमें लगावे के पड़त है। चल, हम भरवा देबे, जेठा से बतियाई के। मालकिन ध्यान दे, भरवाऊ, भरवाऊ। भरवा दे। हाँ। एक दो दिन, साहेब, हम कह देते हैं। छूट नहीं आए भैया। छूट किस्त बनवाई ला, आई जाए, 15,000 छूट मिले। ठीक, हम बनवा लेबे। छूट जो ना हुई, अप्रैल में, 25 अप्रैल के बाद आओ तो मालकिन नहीं भर दे जाओ ना, ठीक है? हाँ, हाँ। हाँ। जा जाओ ना, ट्रे तो साहेब से कहवा दे ना कटे। ठीक। यार, मूड खराब कर दिया तू, चला। तू अपना बिजली के बिल भर देना। हे, हे, रुका तनी। हाँ साहेब। कैसन उ मेहररुआ के ऊपर इतना दया आई गया रहा? अरे साहेब, जनते नहीं, अब मार रिरके लाग, कहे लाग साहेब, तो हमसे देख नहीं जात के अगर रिरकत तो साहेब, जनते रिरके लाग। कुल तोहरे से कटे बहुत जौन दया देखावत है ना, ला पकड़ा, अब हला ला। चश्मा अब तू लगावा, जाए के हिसाब दे दिहे मनई के न्याय। अभी तोहरे से कटे ना, तब समझ में आए। अरे साहेब, रुका रहा। का रुका रही? का रुका रही? साहेब, रुका, मिला है, झूठ ना बोलते ही। का मिला है? का मिला है? साहेब, 500 मिली, तब तो हम गड़बड़ाइए है। अरे बाप रे। वो चुप्पे से हमका टिका दी साहेब। ई कब काम कैले बे तई? साहेब, जब तू खड़ा रहे ना, तो बगलिया से उनटे हमका एक हाथ पकड़ा दे, हम चुप्पे धइ ले। हमरे माई काजल लगाऊ बेकार हो गया है, मतलब आँखी के सामने तू पैसा मार देता है। साहेब, लेकिन आधा हम हो गया ना उनसे। कितना का आधा? हिसाब हम देई थक, तू देत है सरकार के। रिपोर्ट हमें लगावे के परत ना। अब उमन का का लिखब, उ हम माथा पच्ची करब, सोचब आपन। साहेब, लहाए इतनी देर से हम जौन अटे 500 दा यार रुपया। चश्मा। साहेब, 250 दे हमका। निकल यार, तैं चल। अब आव तनी पैदल ही वहाँ तिराहे पाए, तब तोके बैठाइब हम। स्कूटी पे बैठाई ना पाइब। अब साहेब, 250 दे दे, लेकिन जान ले। एक्का न देब, केथाक 250? लेकिन साहेब, बेईमानी हटे ना, लहाए हम ना। लहाए हत के कहत रहा इतना मयाई जो ओसी ज्यादा हम लहाई दे इतना तो है। उ जवन 6000 पहिले भरवावत रहे, उ कुछ किस्त उसमें ना जुड़त, उ हमार होत है। ओमन तो 1000 हम देत, 5000 बचाइत ना। साहेब, चला। दे यार, कुछ दे दे साहेब। एक्का न दे।